जरूरत नाहीं ना। राहु केतु तोहार सही होइ गया है, अभी मड़ही ना देखाई। अभी तोहार कॉलोनी आए के, हम लोग अगर जाए जहाँ जहाँ तहाँ 10 कोसी करी तो 10 गाँव जजमान हमार लखत रहत है। तो हम चलत ही और जौन दान दक्षिणा हो दइ दे, लेकिन तोहार जोग सही कइ दे। हाँ, अब जौन दान दक्षिणा देखो, ले। तो हम चला, ठीक है भाई। चला, आपकी बिल्डिंग तो बन गए हैं, परेशान नहीं हो, चलते हैं। हाँ, देखाई पंडित जी। ये दे, ये हरी वाला, दहिना। अरे बाप रे बाप। अरे यार, शनिचर पे मंगल तो चढ़ बैठे हैं यार। अरे, ये तो बुध भागत भागत उल्ट गया है। ये यार देखा, शुक्र तो पेड़े पे चढ़ के बैठ गया है। सब ग्रह ग्रह घेरे है तो है। ई ठीक ना होए बाबा। अरे ठीक का होए, जौन शनि उठाए चढ़ बैठे बुध हुए, आयो रे बाप। बर्बाद किया है। मंगल बताओ लटक गया है। राहु तो दौड़ते आवत है। एका तोका हम बतावत हई, सब विधान बा, डेराए के जरूरत नहीं ना। जब शुक्ल पक्ष लाग गए ना, चंद्रमा के दर्शन होए, तो जानत हवा, ओहमे सब बीत गया है, सब एकदम ओहमे उस कौनो प्रकार के काबू नहीं रहे में। जानती है, ई सूरज जब पहुँच गई है, जानत हवा, राज पे अपने, तो सब कल्याण होइ गए, कमाही होए। लेकिन 21 पंडित लगिहें, पहले जाप होए। जाप होए, जान ला, 7 दिन लगातार होए, तब जाए कतो तोहार ग्रह शांत होए। कमाही में, बिजनेस में कुल बरकत होए। अबहीं तो ऐसा खराब चलता है। हाँ, तो खराब है, बतावत तो है, शनि दबान है। अब जब शनि दबाइ गया है, तो खराब न रहे। बतावा, शनि दबाइ गए तो है, तो कहाँ में सब कुछ सही रहे? केतना दबान आ बाबा? मंगल चढ़ बैठा है ना। हाँ, मंगल भाई जान लें कि ऊपर चढ़ बैठा है, सब राहु केतु एहमे लाग गा है, राहु केतु जीव छोड़ के भाग है। चंद्रमा पेड़े पे बैठा है, बताए तो तोहका सब ग्रह ग्रह घेरे है। एहमे जान ले कि कौनो वैसा बाकी नहीं ना जौन ना घेरे हो। चलो ठीक है, इसे आपस में शांत कराओ क्या? बतियाए हूँ मालिक से, जान थोड़ा कह दूँ कि अब की पुण्यवासी क्या सात पंडित लगिहैं, एकई छोड़ा जाए दे, एकई तो बताए नहीं, एकई जाए दे, बहुत खर्च होइए, सात पंडित 7 दिन में निपटाए देंगे सब। सब तोहार ग्रह हो रहा, सब लड़कियां बच्चा सब कुशल मंगल है। नारायण के हर इच्छा नारायण के होत है, और नारायण के यहाँ कल्याणे होए, दिक्कत एमे नहीं है। डिमांडी तक तो पहुँच ही जाए। चला ठीक। जैसे मैं बतिया ले तो बोलाऊ तो पता। हाँ, हाँ, बतिया ले तो बोलाऊ। अब चली जान थोड़ा तनी दो चार घर और रह गया, हाँ, सब जान किया बहुत मयात है। चला तू देख ले। ठीक, ठीक। तोहरे गाँव दुई लड़कियाँ हमार जियन का चाची, हाँ? हाँ, हाँ, भैया, आ गया। हाँ, हाँ, आ गया। हाँ, हाँ, पंडित जी, आए, देखो, मेरा तो पास। नहीं, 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 नहीं। पलागी पंडित। खुशी रखा भैया, बच्चा, हाँ, हाँ। नारायण कल्याण करें, तोहार का हाल ये है? बस पंडित बढ़िया है, अपन बतावा। बस नहीं तनिक यार, मंगल के दिशा खराब रही, और शनिचर के ऊपर मंगल चढ़ गए रहे, इनके बेचारे जजमान के हमरे सब मामला ठप हो गया है। मंगल ते हमहूँ जात हाँ घूमत के, कहाँ शनिचर घूम उनके ऊपर चढ़ ले हैं। अरे नारायण, नारायण, मूरख बच्चा। हाँ। अरे वो मंगल नहीं, मंगल ग्रह के बात करते ही। हाँ। हाँ। अरे इनका हाथे के रेखा देखावत क्या है? हाथे के रेखा इनके सब सही कहत है, झूठ नहीं कहत। अरे झूठ का? अब इनके हाथे के रेखा देखावत क्या है? कौन पंडित है जानती क्या है? तो का जानती क्या है? और का? अरे छिनरा पंडित हैं। यह कहबे, यह कहबे जब तोहार बियाहे जोग ना रहत यहाँ तो कहाँ से हम इनका बैठाई? कहे कि आप करवाए ला करवाया है? जेकर जेकर बियाह के जा नासे होई गए, ओकर मेहरारू भाग गए। जब ना कमाए खियौबिया पहिरौबिया तो मेहरारू जाए ना। का मेहरारू कमात खिया, सब कमावत खियावत हा, लेकिन जब वो रुकती ना, ना का के जेकर बियाह कराऊ, जब रहे तब रहे कि अरे जमाना मोबाइले का है, तू जा खिया पिया ला के मोबाइल देबे न करबा तो खिया गया है ना। अरे यार, फिर पंडित वही बताया तू। का वह बताए, हम ग्रह सही बताए रहे, तोहार नहीं बताए रहे मूर्ख बच्चा। तोहार सब ग्रह सही के पहुंच गया है, जोग नहीं तोहार लागा है। तोहार बियाह जोग नहीं करा पाते, तू जहाँ, जहाँ मिलबे, हमसे कहा का पंडित अब देखा जा तो तोका गढ़ के लाई है। अरे, एनहू के बियाहवत कराए राम ना। अरे, पंडित खुदे टहरी मारत हैं, ये कहाँ सही है? ले, इन्हीं बात करत रहा है, तो दुइये जने बाटे। इन्हीं मेहरारू मिली रही हमका। कहीं ले जान ले कि हम टिकुली सेंधुर के तरस जात ही, इनके कमाई में दिन भर जाए के आवारागर्दी करिए। और तोहार साथ धरे हैं, न कमाबे, न कजाबे दू जने। मेहरारू रहे, और तू जब कमाबे तबे बियाह होए। हमरे पास तो एक से एक ग्रह है। पंडित जी, लेकिन आदतिया कैसे हमार लड़कियन जानत है तोहार? आदतिया ये कहबे करिए, अच्छा ही बतावा, हम इनके बियाहवा कहाँ से कराई? ये हमरे पीछे पड़ा, हम इनके भाई जोगे लहा से कि जब कमाइए, कजइए, तबे देखुआ रहे। हम कहत ही 52 बारात करत है, एकर सीजन मा, एकर महीना मा, का कतो सेट ना कर पावत है। एक एक बिटिया लायक बोरी, बतावा कमा के ना कहीं ना हमके कराए दिन, मेहरारू टिकुली सेंदूर बिना भाग गए। कहाँ से हम देखी, केतना झेली बतावा। जेतना बियाह एकर आए हैं, एको सफल ना भा है। हाँ। तो पत्तलवा गलता नहीं कहा तू का? गलत का लई करत है, कतो मेहरारू मनसेधू क मारत बिया है, तो कतो मनसेधू भाग गा, दुबई भाग जात है, ये बियाह करावत है, तो का नारायण, नारायण। तोसी सबे से रहते खात नहीं बनत है, अब जस दे जा अच्छा, पंडित शांत रह, अब पंडित कहाँ, कहाँ मंगल चढ़ वहाँ पे। पानी पी लो। रहा दो भैया, अपने दुआरे कुछ कहा जिन, पनिया लाके पिया दे। मठवा लेते ही का हो? इनका तो मठवा खाते में लेते ही मठवा का पिया दे। अरे मठवा पिया दे लाई के। तू सबे हमार जजमनिया चले देबे कि न चले देबे? देखा पंडित जी, हाँ। एमे जितना पावत है, ओके चौथाई भाग हमका सबका देवा करा, तब तो हम चुप रही। तोरे आदत से हम सब वाकिफ हई। तो बतावा, कहाँ तक हम अपने गाँव लुटाई? अरे यार, तू ना धंधवा चले देबे कि नहीं? अरे कैसे चले दे यार, तू लूटन सा मचाए है आज। लूटन सा का सही सही बताई, सबका रास्ता दिखाई थे। रास्ता दिखाई थे कि गड्ढा में कुदवावा थे? गड्ढा में कुदवाई थे। और का? अरे। कया शनिचर के ऊपर मंगल चढ़ गया, हाँ, मंगल साइकिल से जात, हाँ। नारायण, हाँ, नारायण। अरे मूरख, मंगल ग्रह के बात करत ही हम। हाँ, पहले काहे होते हैं, बाद में काहे कहा गया? बाद में काहे कहा था, जान हो, तू सबे का बात करत था। ऐसा है। ऐसे मूर्खन चार ठे मिल जाएंगे, हमारा पूरा दिन खराब हो जाए। ले माठा पी ले। ले माठा पंडित पिया। जजमानी बहुत मया थी, जब आई तब हमारा बहुत ध्यान देती। वो तो जानता, हमारा बहुत ध्यान देती। हाँ। अरे मठवा चाची, हमहू दे। अरे चुप रह, मठवा दे है। ना, हमहू पियब। नाही बे, मठवा रखा है, का करबे तू? अरे पीबे। चुप रह, पेट्रोल धरू, कुकुर जुठारे रहा। ई कुकुरे जुठारा हमका लाग गई। का जजमान का? कुकुर ना जुठारे रहा, इनका झूठ बोले अपने लड़को का। ना ये भाई पी ले तो। एक गिलास और दे। रेस बतावा, झुटकावत है भाई, जौन पेट है सब निकाल दे। हाँ, ये भाई, मैं पियाई तो भाई का कुकुर। अच्छा, और जानते हैं। दलिद्र हुआ। सिर झुका। ठीक है। पियाओ पंडित के दबा के पियाओ। जजमान, अब की लगन में तोरो काम होइ गए। और तू सुन ले, आदेश रहा, तोहरो दुल्हन रहा है। का घर पहुँचा बे? एक बार माथा ले लिया। अब का घरे ले बे? चुप रहा भैया, हम कहे सिर जूठा, तू सबके हूँ पगला। एक चीज ही बतावा पहले। अच्छा, अच्छा। अरे जजमाने खुश रहत हैं, जानता हमरे खाए नारायण खाए। हाँ। और हमार वो है, तोहार से कल्याण हो जाए, काहे परेशान रहा? तोहरे इनके खाए नारायण खाए। अरे दुकानदार, ये चले दे लोगन। काहे परेशान करे यहाँ भैया? तो जेकर जेकर बियाह कराए देब्या, ओकर जान ले उछिन्नी होइ जाए। जब दक्षिणवे न देब्या, तो होए ना। दक्षिणवा का लेब्या, लाख 2 लाख दक्षिणवा। अरे लाख 2 लाख नहीं, 100 रुपया मांगत रहे दुआर पूजा पे। इनके बाबू जानता है का कहें? कहें जा, 21 ले ले। गोड़ फांस मंत्रवे नहीं मारे रहे, तो कहाँ टिके? अब हमका कमजोरन में जानत रहा है। जैसे तो हम जानत है। जैसे काठे भवानी वैसे मकड़ा कच्छक। तो हम जानत है। हाँ। हम देख तोहार सब आज रोवत हा मूड़े हाथ धइ के। अरे पंडित, अब जा तू दूसरे दुआरे, भैया जा, हट गया नहीं, मूड हमारा सब तो खराब होता है। खराब हो, ऐसे, ऐसे ना हो, ग्रह तोहरे पल्ला था, परेशान रह गया तू, सबे हमरे पीछे लग गया, हम तोहरे पीछे लग गए। ए पंडित, अब चला। चली जाए? हम बुलाओ, हाँ। आया हुआ है। भाई? चला। चला ठीक। ठीक है जजमान। हाँ। जा तनी छोड़ दे, कुकुरवन है काट ले। अरे वही बरे तो मठवा वही पियावा है। मठवा पियावा है, तू दौड़ के जाबे कि? हाँ, कि कहिए कुकुरवा काटे है। जा तो। आज के बाद आ तो आज फंसे। हाँ। अब पंडित देखाइए ना ये गाँव। अरे भाई, ये पंडित का आदत ये खराब है। अरे, बस छिनरा पंडित है कोई। जा, जा, भाई, जिन्ना तुमका हम बताओ।